जौन के रहते हमार घर दुआर बिलाए जात बाटे दहिजरा का पुतवा के रहते हैं। ओसे बढ़िया चल जात कहूँ दिल्ली बम्बई कमात, तबो सुकून से रही दादा। ई रहत हमें भूज ढारत है, भूज ढारत है। एक तो महतरवा जौन भतार काटी चश्महिया बा, हाँ, आँख बिलनी है, उहो ओकर अखियो नहीं फूट जात है कि फूट उट के बहि जाए। मने देश दुनिया के मनई धान के बिया डाल दीन, लेकिन हमरे घरे अभिन धान के बिया के नाव निशान नाई बा कि कवन कि रानी कजरवा धान बैठी, कि पतोहिया खुश रहा धान बैठी, कि ससुरा खड़ा रहा पतोहिया आवतिया है, कौनो धान के नाम नाई है, हाँ, नाव चर्चा है। खाली बुढ़िया के भतरा काटी के घर दुआरिया देवे कह दे तो राम जाने दिन रात, हाँ, आव छुट्टी नाई मिलत। आई जनी मार मरदा बा दहिजरा का पुतवा निभौरा काटा। ये का तहिया जीव का था राम जाने लई दैली एक्के लागे, हाँ। इन्हन खाली दो चार लफंगा मिल जात, तास, जुआड़ी, शराबी, उन्हन के पीछे एकदम दीवाना रही। मेहरारू लड़कन के हुआ से खबर नाई रही कि हमार मेहरारू लड़का हइन कि कहूँ बहि बिलाए गइन। राम जाने एकरा रहते हमारे जिंदगिया नास होइ गया रे, नास होइ गया। ना जाने का हमरा मइयो दादा के मन का तो ये करम ना छोड़ी है। ना जाने का देख के बियाह करे रहे, ना धन दौलत, ना खेत बारी, ना तनिका और खेतिया बारिया धन दौलतवा ना रहता, उहो तो कौन इज्जतदार रहता है, जरा पुतवा कम से कम इज्जतिया तो करत है। मेहरारू लड़का छोड़ छोड़ इनके मेहरारू के ले ले बाइक पर बैठा बैठा घुमावत है दहिजरा पूते। आए जा, आए जा, करम नाई छोड़बा करते है दोनों जन के, हैं। मने गएन दादा पूरा के बियरन के खेत तैयार कइ के गोड़ के चली आएन, हैं, निभौरा काटो दहिजरा भतार काटो, हाँ, ना जानी कहाँ ने दियस लोक में चली गई हैं कि ऊपर आए नाई जानत हैं। ई हमार मौसी आ घूड़ा गरही में लाके हमें खदेरवा दियस, हैं, ई हमरा माई पीछे पिंडे पर गई, पिंडे पर गई, हैं, कि नाई बहिनी वही बिटिया के बियाह कराए दे, बड़ा नीक घर बाटे, यस बाटे, वस बाटे, और जाने भगवान जाने हुए तो ऐसन घर मिली ना तो राम जाने से, हाँ, हम वहाँ घरे गोड़ नहीं, बाप रे बाप, मने हो देखा दादा, हमरे दुश्मनन है, हमार दुश्मन कुल दहिजरे के पूते बिया डाल दीन, और हमरे घरे कहत है बिया डाले के, तनन के पचे पचखटिया निकलत बाटे, हैं। खाली यहर वहर है, गांव भर में सबसे पहिले हमरे धान बैठाए जात रहा, गेहूं हमरे सबसे पहिले काट दे, कुल काम पहिले होत रहा, लेकिन जब से ई बनवरिया बम्बई कमाए गए हैं, तब से राम जाने एकदम बर्बाद हो गया, बर्बाद। ऐ बुढ़िया, बुढ़ियन करे, जब कुल बिटियावे हैं चार बदनिया, उन्हन कुल सिखाए सिखाए एकदम बर्बाद के दिन मिटे दीन दादा हमार घर दुआर, हैं। तौने बिटियावे यही वो पैठारा ले रही हैं, पैठारा ले रही हैं, ऊपर से गरे हैं भौजियन के, भतीजवन के भाई, हाँ, सबका ऊपर से ही आके नवासा लेवे का सी माई लोग। आए जइहें जाने भगवान, अब की धानक बैठवा में तनका सबका ये करम नहीं छोड़ब, हाँ। आए जाए पंचमी खिचड़ी के, तो देखा उनका कौन दुर्गत करी था भतार काटल लोग का। बुढ़िया के तो मारा पहिले हाथ गोड़ टूट टाट के बैठाई दियो, हाँ। बहु, बहु विपत है गया दादा हमरे जीव का। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तनी अम्मा हऊ दे दे दुखाए का में झोर्रा बड़की अम्मा, भूख लागे बहुत तेज, हमरे घर में सब्जी अब्जिया खत्म है गया, दलिया वलिया। आई गया दहिजरी पूता, तोहरे ढेर हमें आग लाग गए, कहा कि हमार पित को जराए ना, हाँ, बता देत हई, हाँ। दादा रे दादा, हियाँ हमार जीव जरत, हियाँ मांगता हूँ, रोज रोज ना कुछ मांगे आई, हाँ। कौन बताइस रे? के बताइस कि हमरे हुआ में झर्रा बना बाटे, गलका बना है? हे बड़की अम्मा, हमार मम्मी कहे से कि जा बड़की अम्मा से मांग ला, एक ठी हमहू खाते मांग लायो। ठीक है बड़की अम्मा, और क्या हम नहीं कही से? तो दे दे अम्मा, खाए ले, बहुत भूख लागे, पेट में चूहा कूदत है। हाँ, हाँ, तो भतार काटा घुघटारा का करे के है? मने अपने लड़का बच्चन के बनाए खिया नाई सहेज पइया, हाँ? कौनो भी काम घटी, जा बड़की जिज्जी की यहाँ ले आओ, दे आओ, हम माई लोग अगर मिल जाए तनका ना पकड़ के हम घुघट उखाड़ दे, तो कहिया का कहत रही। ए बड़की अम्मा, कुल बात छोड़ तू दादा, दे दिया बड़की अम्मा, दे दिया दुई हम झर्रा। का थे कलुआ, चला घर जाओ, ना जाने भगवान ना हमार दिमाग डिस्टर्ब पहिले से बा, कहूँ गुस्सा तोरे ऊपर उतार देम ना, तो फिर बदियम कहबे कि बड़की अम्मा हमरे ऊपर हाथ उठा दिया। आज तक हम तोका पैसा के अलावा, 10 रुपया के अलावा कौनो चीज देहे नाई है, ठीक है? ना थप्पड़, ना गारी, ना लात जूता। अगर आज पावे को तो रुक, ठीक है ना? चुपचाप मार के चला जा, जो अपना माई से कह दे कुछ नून रोटी पीस के खिया तोका। हमार राम जाने जब तक हम बनवरिया ओकरा महतारिया से लड़ नाई लियब, तब तक जाने भगवान हम भीतर कदम नाई डालब। हाँ। जाती मम्मी से कह दे, "मम्मी, मम्मी, बड़की अम्मा ना आए दिए, गरियावत रही तू, क्या मुँह भी जाती, मुँह झगड़ा लगवा, तीन में तेरह लगाई बे।" भाग, भाग, दहिजर पुता, जो कह, चाहे माइस का, चाहे अपना जीवस का, हमें नाई डर धरा है। मना दादा, हमारे जीव जर के एकदम पूरा दिया बाहर, बाहर बरत है। अंगार पूरा दिया हमारे एकदम परान पीरा लाग है। कब लड़ली, कब लड़ली, हैं? दहिजर के पूत हैं तो और आय कर अठाऊ जल्ला हो, नीक होतिन तो और का, का करतिन। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ी हो, तोहर जोड़ नइखे, तू बेजोड़ बाड़ी हो। जात है अपने रसगुल्ला से खाना मांगब खाब, हाँ, लियटी आराम करी, थक गए दादा बहुत है। हे बनवारी दहिजरा पूत, तोर महतारी बहिनिया करी ई काहे चला आए घर? अरे गाना गावत आत रे, कौने बिटिन से मिल के आ रे दहिजरा पुतवा? जो इतना मनसान है गाना गाता है, अपने मेहरारू देख के जर जुड़ी आवे दहिजरा पूत का, इनका अखिया फूट के निभौरे कोलिया म चला जाए, हाँ? आ दूसरे बिटिहिनी के देख के, मेहरारू देख के बड़ा इनका गाना गौने खुशी आवत, अपने मेहरारू लड़कन से नाई खुश रहतिन, जितना दूर के दूसरे के लड़का मेहरारू से खुश रहतिन, निभौरा काटू, हैं? अरे तू मर्द नाई हो दहिजरा पुतऊ, हाँ, मर्द नाई हो, मौगा हो रे दहिजरा पुतऊ, मौगा हो, ई जाना हो। हे झिनकू क अम्मा, तू कवन मेर बोलत हऊ दादा? मने एतना प्यार से आए रहन तुहाँ रसगुल्ला कहि के खाना माँगे, अउ तू कवन मेर दादा भड़कत है? वैसे नाई भड़के के चाही झिनकू क अम्मा हो। चला दुई कवर दे लाओ, खाए ली, आराम करी दादा, बड़ा पिरात है पिठिया उठिया गोड़वा। हे, हे बनवरिया, कहाँ कुदार फरुआ चढ़ा का है रे? आ दहिजरा पुतवा, जरा तना तोरे परान पीरा लागे है, बहुत तोरा दर्द हुआ था। जाने भगन अब बल्ले चला घर में खटिया सुताई के हम मुंगरिया मुंगरिया न मुंगरा जाए तो कहा का कहत रही है? मने दादा, सबके जो देखे है बनवरिया, जहाँ जहाँ घरे देख, सबके धान के बिया डाल उठे, खाली एठी हमारा ही घर है, हमारा ही घर में नाई डाल जात बा धान के बिया, हैं? परपंच गड़त है दहिजर के पूते, कहते अब मार मुंगरी, मार मुंगरी, तुहे सुता ठहर, मार, तोहर कपड़ा उपड़ा फोड़ हरब, हाँ। हे मोटकिया भैंसिया, बहुत तोहार सुन लेहन ताना बिसियड़ी, ठीक है? हाँ, चुपचाप मार के खनवा दियबे कि लतवा घुसवा चलाई बता, हाँ? त सीधी के मेहरारू नाई है। ए दहिजरा पुतवा, ते मारे काम करत रे दहिजरा पुतवा, तोर महतारी बहिनिया कही, तोर महतारिया जैसे छहर बादिन, वैसे तहूँ छहर बादा निकल गए रे दहिजरा पुतवा, हाँ? सुबेरे से ना तोर पता बा, ना तोरे महतारिया के पता बा, कहाँ तहन घूमत रे? कहाँ रंगलिया मना गए रे दहिजरा पुतवा, बताई बे तनी। ए मोटकी भैंसी, हमारे महतारी के ऊपर इल्जाम लगाऊ ना, घूमे के उल्टा सीधा जबान ना निकालू, हाँ, ना पकड़ के ना जबान खींच लेब, हाँ, कि तुम नहीं रह जाबू। का भैया, भैया, काहे तनन बाजत हरिया, वजिया वहाँ तक सुनाता है, ई कड़कलिया का बोलत है? खबरदार बूढ़ा, अगर एक जबान, एक लफ्ज हम्मे गलत बोल दू, तो राम इन्हें पकड़ के बटंगी ना तुहार चीर चार देन, तो कहू का, हाँ? तोहरे बेटा वेटा हम डराब नाई, तोहरे बेटवा के तुहूँ धई के अब कूट काट देब, हाँ? बहरा साई के समय कड़कलिया कहत है, इनके तना औकात है, ये? जा, जा बूढ़ा, घर में हले दियब नाई, जा घर दुआरिया जा। मने दादा रे दादा, सबका घर का है, खेत में बिया डल गए धान का, बहिन हमरे नाई डला बाटे, खाली हियाँ सब घुमौल करत बाटे, हाँ, इन्ने लइके ओन्ने लइके खाली सब परा बाटे। हाँ? हे भतार काटो, ज्यादा बड़बड़ाऊ चरबियाऊ न हमसे, हाँ, देख, देख रे बनवरी, देख अपने माई के केस, देख, देख के जबान लड़ावत या, ओकरे तनिक बल्ला शर्म है, मने तोरे सामने हम्मे एतना गति करत है, ते नहीं रहते तो हम का का करत है, जनते नहीं ते। माई त चुप रह, चुप रह, नाक से हमके नक्शा छोड़ा लेन त कहू का कहत रही तोहार बेटवा राम, ठीक है? इनका मोटापा ना झाड़ लेन त कहीं का कहीं। भाग दहिजरा के पुतवा, तै छिनार, तोरा माई, तोर पूरा खानदान छिनार बहपट, ठीक है? हाँ, तोहन के हम ना निकालन कसर ना तब का कहे।